जैसे पहिले के जमानवा में खसीवन बद्धी करत रहे ने, हाँ। वैसे तोहका ई मुसरवा से बद्धी करब हम। हमका काहे बद्धी करबू? तू आए है हियाँ लड़का होवावे। हाँ। तोहका ई लोढ़ा मुसरा से ना कूच कूच ना तोहार खून देबै। पतोहिया, ए पतोहिया। हाँ बाबू। खाना वाना कुछ मिले, बना है ना? का खाना मिले बाबू, गैस खतम होइ गए बा, चुक गए। लकड़ी एक्को ना, ना केथस बनाई। कुछ ना है? नहीं। तो कहाँ गा निमरुआ? पता ना कहाँ गा हाँ घूमत हाँ, उनका पता ना रहत, एक्को मिनट घरे रहत है नु। तू कहाँ जाओ, जब तो सुलगाव पिया परा होए बगिया मा। हाँ। रुका, ससुर को बताई थी, अबहीं बुलावा थे। का बे निमरुआ, निमरुआ। हाँ बाबू। कहाँ रहे बे? पतोह जोटे, रोटी बिना जोटे, परेशान ही है, बगैर लकड़ी का तोहार गोड़ हाथ लगावे, कि हमार लगावे? अरे दोस्तन के साथ घूमे। घुमाई कर दे, कहूँ कुछ कर दे। पहले पुलहरी ले आ, दुलहनी दे बताई। लाओ, एका साइड जाए, लकड़ी काटे, तब एक खा रोटी खाऊ। जा भाग जल्दी, लकड़ी काट के लेके आओ। जाते बाबू। हाँ, जा। चली लकड़िया काट ली। ए, काटता नहीं बा, रुक जा बे, हम पहले माल तैयार करी, ओकरे बाद बाबा के चढ़ाई तो कटे लकड़ी। वाह, ला बाबा, प्रसाद ला। वाह। वाह, अब कटे। कटते नहीं बस यार। थक गया, सोता ली 2 मिनट। एका काटे का है, बाबू कहे हैं लकड़ी काट के लइ आया। कैसे कटे, ओका सोचे के पड़े पहले। पहले आओ माल पीता हूँ। का बे गजड़िया? हाँ भैया। हियाँ का करता है? लकड़ी काटे आ रहे हैं। काटा, काट तो ना पाया। तोहे बड़ा बलवान है, काट के दिखावा ना। हम काटी? काटा। ये ला। ला। हटा रे, साइड रे। अरे। ले ये पकड़। अरे भैया, एक के कुलाई काट दे, हाँ? ताकत क्या है, खाई पी शरीर के है। ताकत ये है ना? और नहीं तो का? का यार भैया? हाँ। तू तो यार एक के कुलाई काट दे, हम साले सुबेरे दोपहर हो गया, नहीं काट पाए। तो खाई थी। अरे यार, बड़ा बलवान उलवान, बहुत ताकतवर है, का खात है यार? मुट्ठी भर भर काजू खाई थी। हाँ। बादाम खाई थी। काजू बादाम खात है? और नहीं तो का? भाई यार, शरीर की एकदम बनी ठनी है यार। अच्छा, तोरे लड़के बच्चा हैं? नाही यार, अबे लड़के बच्चा ना हैं। तू गांजा पी पी शरीर खतम कर लेता आपन। लड़के बच्चा हुइहें तैसे हुइहें पातर पातर। का करा जाए भाई, चल ये है यारी दोस्ती में। कहा थे भैया? हाँ। आज रहन यार टेंगू बाजार। तो? चलते आज हमरे घरे, बकरा ओकरा बनाए, बका दे मलकिन हमें बनाओ दी, चभार के खावा जात। नाही यार, हमरे लड़के बच्चा हैं, घरे हमका जाए के है। अरे यार भैया, चला चलते आ रहे सवेरो, खूब मस्त ओकर विदाई करब। सही सही चला चली। हाँ यार भैया, चला चलते, ठीक रहन है। ना यार, अरे, हम ना चलते। अरे यार भैया, चला चलते हमरे घरे, चला चलते भैया, चला यार भैया, चला लकड़ियों ले चला। अरे यार, हमरे लड़के बच्चा है, मजबूरी समझा। अरे भैया, आज चला सवेरे खूब मस्त तोहार विदाई करब। चला, इतना चरौरी हाँ, हाँ भैया, चला चलते मोर भाई, चला। रुका, रुका, अभी ही। का भैया? हमका तू कितना आते यार लियाए चलता है? लियाए चलता ही का भैया? जानता है? बतावा। तोका लियाए चलत ही। का करे? चला आज टेंगू बाजार आ। हाँ। खाया पिया। जानता भैया? बतावा। हम ही जानता है। पाता दूबर। जौन लकड़ी हम सुबह साला दोपहरे तक नहीं काट पाए। हाँ। और हमरे जब लड़कियों उड़कियों कबो होबो करिहैं, सारे उन दिन दिन में ना काट पइहैं। हाँ, हाँ। तू एक घाम काट दे, हाँ। कहा तो आज चलब टेंगू बाजार गोस लइया खाया, रात तीनों जने खाए होए, रात भर रहा और हमरे मलकिन साथे। एक लड़किया तोहार होइ जइहें भैया, हाँ। तो बलवान होइहें तोहरी तर जैसे। तो? तो का? चला, आओ चली, हाँ, आओ चली जाए। एका मतलब हम चली तोरे मेहरारू के लड़किया पैदा करे। हाँ भैया, ठीक कह देता, नाम तो हमरे बिकाए यार। का केउ जानता है? गाँव पड़ोस केउ जानत ना है बा। चली रात में तोरे खियाँ रुकी। हाँ, हमरे खियाँ रुका, सबेरे तो है, ढंग से विदाई होए। चली? हाँ, चला, आओ चली। चला। आई गया? हाँ, आई गए। भले कहे लकड़िया का होई गे? लकड़िया वहीं छोड़ देहे, या देखत यहाँ बलवान लगे, बलवान। ए के हैं? अरे वहीं चुप रहा, उनका बात जिन करा, जानती है? हाँ। आज लिया काम है इनसे। अच्छा। हाँ, बहुत काम बा, इनका बैठावा, पानी उनी लइ जावा। हाँ। और जानती है, आज तुम बाजार या। हाँ। जाई गोस ओस लइया, बनाई के खावा पिए जा तीनों जने। चला ठीक है। हाँ, ढेर काम बा इनसे। चला ठीक है। हाँ? ठीक है। भैया, तू बैठा, जा झोला ले जा, पैसा ले ले, ऐसे कुल्हरिया हो जाए दो घरा में। लावा, ठीक है। हाँ, जा। भैया, हाँ। उनका भेज दे झोला ला, हम तू बैठा जाए, हाँ? ठीक है, बतावा। जानता भैया? हाँ। अब जवन भेज दे ना उनका झोला लावे के। हाँ। आराम से यहाँ खाए पिए का है, खूब मस्त रहे का, जवन कहे ही ओकर वो बताई ना, ओकर सोच ले एकदम दिल से। हाँ यार, टेंशन ना ला, हाँ। तोरे लड़किया पैदा करी। हाँ, ऐसा करे का है, ओकरे बाद और जानता भैया, जा टेंगवा। हाँ। और कुछ जौन किशमिश, बादाम, छुहारा जौन चाहत हो, वो बताए दे, ले आओ सथवा में टेंगवा से। ना यार, घरे से खाए के निकला रहे, तू खाली मुर्गा लेता है बस। बकरा ना खावे, मुर्गा खावे? नहीं, बकरे लेता यार। हाँ, बकरा थोड़ा मजबूत रहबे ना बकरा से। चला ठीक है। यार, बड़ा समय हो गया अबे, आई नहीं कान का बात यह है। जाए लागत हमका जाके पे देखे भैया, आराम से तू बैठा रहा, हाँ? ठीक, जा देख के आवा। जाए देख के आई। मलकिन, ए मलकिन। का बा? अरे झोलवा लो मंगाए, इतनी समय लगाए दो। हाँ ना ला झोलवा, इम पैसो बाटे। पैसो बा? हाँ। जाए फिर लइ जाई? जा ले आवा। आ इनका केथा बिना लेके आया हा? इनका लइ जाए है। हाँ। अब हमरे तोरे में संतान तो है नहीं। हाँ। जब कबो होइहैं हमरी जैसे निमरू पतरू होइहैं। हाँ। कौनो काम के ना रहिहैं, इन्हा मजबूत हैं। हाँ। लड़कियों मजबूत होइहैं। तोका भगवती गाड़ू, गांजा पी पी के आपन हालत बिगाड़े हा तू, और उनका लाए हा तू संतान पैदा करे बिना। अरे चुप रहा, समझा करा बात। का समझे तू? हमार इज्जत ले बिना लेके आए हा, उनका बेइज्जती कराए बिना, पूरा गाँव में नहीं सुने का कहे। समझे, तीने जने तई घर में केउ जाने, केउ न जाने, बाबू है, कमरा में रही है। हाँ, तू जा गांजा पिया घूम घूम, और टिड्डा बना तू। गांजा बंद कर दे, अब की पहले एक लड़के हो जाए तो। हाँ, टेंगवा पहले जाए, लौट के आए तो। जा तू लेके आवत हो तो हमरो दिमाग में कुछ हाँ, जाए चलता पहले है। चला, जा। ठीक है, ले। अरे हम एक चीज भूलिन गए। का बा? कहा थे मसाला वसाला पीस के रखे रहा। अच्छा, चला, ठीक है। लौट के मसाला सब पीसे रहो, हाँ? हाँ, ठीक है, पीसे रहा। चलिए, टेंगवा सामान लेके आई। मसाला पीस ले, नाई बहिन आवत होइहीं जल्दी से। एक ठे लिया के आए हम मनई का दहिजरक नाती का रह जाता। जब से आए बा तब से हम इनका ताड़त आए, मूसर लाइक धइ लेई त इनका बताई। भगवती गाड़ू जब से आए हैं सब मनई ना देखे हैं, हम इनका देख ही डावत हैं एकदम से। ये तो चली हियाँ आइके सिली लोढ़ा चलावे के पड़त बा। जल्दी पीस लेई, वो बहुत चतुर है, उनसे ज्यादा चतुर रही हम। आज इनका दहिजरू के नाती के लड़के होवाए देबे, लड़के होवावे। अपना गांजा पी पी मस्त हैं भगवती गाड़ू। हाँ, लेके आए हैं इनके बतावा, समझी में ना आवत है। ई का पीसत क्या हो? ई हरदी आ। हरदी का करबो? ई हरदी का करबे? हमरे एक जने गहा टेउआ बाजार। हाँ, हाँ, बताएन जाते मुर्गा लावे। मुर्गा लावे ना गहा, पागल है का? तो? गहा माठा लावे, फिटकिरी। का करिहे माठा फिटकिरी? ई जौन हरदिया पीसत है ना, इम घोर के तोका पियाउब। काहे हमका घोर के पियाउबो? काहे पियउबे? हाँ। जैसे पहिले के जमानवा में खसीवन बद्धी करत रहे ने, हाँ। वैसे तोका ई मुसरवा से बद्धी करब हम। हमका काहे बद्दी करबू? तू आए है हियाँ लड़का होवावे। हाँ। तोका ही से लोढ़ा मुसरे से ना कूच कूच ना ता खून देबे। और मनई करी हगाई से? और का? तोका खूब लड़के होवाउब। बात सुना। हाँ। रुका, हम आवत हई यहीं से। जा, आवा तू, चाहे कबो जिन आवा। आवत हई। हाँ, जा। सौती गाड़ू। ए भाई, अब यस खसक ली। ना इन्हन सारे मेहररुआ मसरुआ मिलके हमार सही में खुनाई के देइहैं। चली यस खसक ली। चली देखी, मसाला उसाला पीसिन के ना कहि के रहे हैं। चली दे दी धोए बनवे उनवे। अबे तू मसाला पीसत हा? का करी? कहाँ गए हमरे पहलवान जो लिया का रहे हैं? का बताई, अब घरे में एक ठे लोढ़ा बा, एक ठे मूसर है, इहो मांगत रहे ने, उनका दई दे तो हम का करी फिर? अरे दई दे हो तू एक ही ठिताओ, दूसर आवत खरीद के। आ तो तब तक का करी हम, ना दे हुई बिना टुपुर के चला गए गुस्साए के। कहाँ गए ने? ए मुरई गए पता ना कहाँ। अरे जा, दई आओ का भैया का। हम ना जात दे, तू ही ले ले, ले जा दे, हम जाब ना दे। पकड़ा, हम जा दे के आई थे। ले आवा। लावा दे। ले ले जा दे, हम तो ना जाब। जाते लोढ़ा मूसर दे के आवत है, हाँ? जा। ए भाई, कहाँ भगा जाता भैया? ले लोढ़वा मुसरवा ले जा भैया, काहे रिसियान जाता है? ले आवा, ले जा, ले। हम कह दिन ना, ना लेबै। ए भाई, ले, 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 ले पकड़ा भैया, ले ले लोढ़वा मुसरवा। ए भाई, अब तू हमका ना पा सकत्या, नहीं। ले भैया, ले ले, ले, नहीं लोढ़वा मुसरवा, भाई। ले ले, ले। ले, ले ले भैया, ले ले, ले ले, ले। नहीं। मुसरवा, ले ले भैया।